ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। तो भैया रे, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम प्रतापगढ़ के मोटू यूपी 72। तो भैया रे, हमरे न्यू वीडियो में आप सबके फिर से एक बार स्वागत है। और ई वाला वीडियो होए वाला बा बहुत खतरनाक, एकदम फनी। तो भैया रे, अबे साले। बना ही बुढ़वा बड़े दिन के बाद। चैनल पर जे जे नया है, चैनल सब्सक्राइब कर लिया, वीडियो को लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। और एक बात, तू सभे वीडियो बराबर देखा करा हमार। तो भैया रे, ये फंस गया सीएम। बना ही बुढ़वा। जय बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। भाई धोखा से मिलावत ही बहुत बढ़िया मलाई से। अच्छा। ये देखो। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। गाइस, बना है गुरुजी। ओझा। भूत झाराई वाली। अच्छा। आज झारी जाए भूत। एक दिन देखनी राती में सपना, सपना में देहली मूत। भूतवा भाग जो नहीं तो पेलब तोका हो जावे। तो गाइस, बहुत फनी अंदाज में आप लोगों को देखने को मिलेगा वीडियो में। मस्ती म्यूजिक 1 पे आए वीडियो भूत वाला। ये आए के बिटिया आई यही आपन हम ओकरे नैहरे से, नैहरे से ना सर जी, ससुरे से लिया का यही नैहरे। अबे साले। मतलब उनके पुरनके घरे से, नहीं, नयके घरे से लिया का ही पुरनके घरे। यही उनके भूत पकड़ ले रास्ता में। दिखाओ, बहुत मजा आए आप सबके। वाह, देखा, आवत हल गए, ढनगत ढनगत। गाइस, ढनगत ढनगत मनई आवत है धीरे धीरे। लिया के चल रही तो ये सब है ना, बोलते ना, बढ़िया मनई है ना। सब चोर भूत वाले हैं। घरे होई हवनिया हो, मोटू दाढ़ी बड़ी ढोंगी। गाइस, अब तो ईमान देखा कैसे हल्ला मचाई दे। ए मामा जी कैमरा। गाइस, कल शूटिंग होत रही तो कसम दिखाई नहीं आई पाए, ओकरे खातिर क्षमा चाहत है। बाकी आज होता है तो दिखावे चलता ही। ये हन गुरुजी, मामा। सारे कहे कि गोरू बेच दे। सारे कहे नहीं। अरे झुगनी दादा, बतावा। हाँ, चार बेटवा है ना? हाँ, हाँ, चार बेटवा। तो जेकरे चार बेटवा रहत है ना, वो ऐसन खट के मर जाते हैं। राजा दशरथो के चार बेटवा रहे, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। जब मरे न ना, लगे क्यों ना रहा। हमरे दादा के न चार लड़के, एक दिल्ली, एक जबलपुर, जने ही यहाँ सरकारी मास्टर, लेकिन दुआरे कुकुर हगता है, समझा? एक पड़ोसी और रहा, उन्हों को चार अपने लड़कन के समझाए ले, नहीं मारे बात गोड़वा टूट जाए। पूरे गांव में घूमे है, भैया क्यों जौना कतो से व्यवस्था करके हमार बियाह कराई दिया, तब क्यों ना है, तब लुआर दिखाई दिया। अब कैसो हम बियाह कइके आए ही, तो सब हमरे घरे में कूद कूद हमरे मेहरारू के मुँह खींचता है, मुँह खींचता है, केहू घूंघट उघारता है। ये समझ ले, जौने दिन के पाई गए केहू के, वही दिन ये लाठी और उनके गोड़, समझ लिया। देखा झुमरी दादा, मानब हमार लड़कियां नालायक हन, लेकिन इतनी गंदी हरकत ना करी। अरे, न करिए, ठीक है, हम जाते ही नाव जब्ती FIR कर दे पुलिस के। समझे? तब समझ में आए। देखे हुए बता मार के खदेरे यही। आवत होइए कतौ से। चला, ठीक है, आवा, इंसान का जितना बताए थे तुरंत, अब तक लोग खड़े कर देते। ये सब करिए ना। बस, बस, बहुत दिमाग खराब हो गया दादा। जा तू, आवा, इंसान बताइए आज। संभाल जा। ससुरे, अब तक लोग खड़ा ही करना है ना, इधर घूमता ही रहना, आप सारे लोग बाजू करने लगे सारे। बतावा। सारे। आवा सारे, बाबा। ये देसी खाना खा। जीरा राइस। बैगन। पनीर राइस। ए, जाबा कोई, लेकिन गुस्सा के तब जाबा, त वो तोका अच्छा ना लागे। ने? चली जाबू अंदर। हे भाई, सब बैगन। पेट खराब कर दिया। हाँ, ओकरे बाद गुरु चला जाए, फिर आप अंदर, ए, गुरु चला जाए, तू अंदर चली जाबू, इतने हमसे वो तुरंत ही बैगन। कुछ मतलब नहीं। हाँ, इसी ने अंधियार हुए। अंदर से नहीं लगा दी, अंदर में। ठीक है। ठीक है, लाइक, लाइक, लाइक। बैगन। इनका बात हुए। दर्शक हैं भाई, कैसे सुनत हैं बेचारे। यहाँ बैठ, बैठ, सुनो, बाद में तो वाह, उनका राशन ना मिले, उनका राशन ना मिले। इतने में जैसे नहीं करे, वो हिल जाए। ये क्या किया है? फिर झाँके कोई लागे, फिर गुरुजी का बोला लागे, हाँ। आय? यार, कहीं नहीं, पैसो देबे नहीं करे। बैगन। पैसो ले लेते तब से देख। ए? कहाँ रही वो? इतने मार भगावे। नीचे वाली टांग खींच, कहीं तोहार आइस ओइस बात ना है। पहले जाके कथन बाबू तो राम। ये देखा, कपड़ा चेंज कर ले इंसान भरे में।